फीसिया बिन कहे रहा? हाँ। का कहेन? कहतन परौ देब। परौ देबै, 2 महीने से कोचिंग करावत ही, अबे तक सास के फीस जमा नाहीं भई, अब पेपर आ जात बाटे, तब मऊ ऐसे अनर बनर पढ़ाई कुल जवन हो गई। तो जवन कहे रहे याद भा कि नाहीं? हाँ। कर पाओ पूरा? हाँ। ठीक बा, फटाफट लिख के देखावा मैं। दिमाग कितना खर्चा कर पढ़ाई में, लेकिन लो मैडम जी, हमार हो गया। बड़े जल्दी करत गा हो। जा बिटिया, जा बैठा, हम इतना लड़कियन के पढ़ाई के बावजूद भी बतावा, बेटा खाना लिखे आवता, 4 में लड़कियां पहुंच गया। हम तो दिमाग इतना खर्चा करते, अगर ये घरे वाले थोड़ा दिमाग लगाई के देखें बच्चन कैसे पढ़ाई करत हन, तो कुछ समझ ज्यादा मिले। ला। ए रे अंशिका, हाँ? देख मैडम जी लागत मुर्गी अंडा दे हैं। लागत बा। देखा दे अंडा दे हैं। ए रे मैडम जी बताई दी क्या? जा बताई तू ना अंडा दे हैं तो का करी है यार? मैडम जी, तू हाँ? मुर्गी हो का? के कहे से बा? अंडा दे तू। कहे से? भैया नहीं तो का कहे मैडम जी मुर्गी है, अंडा देती। ए बेटा, के कहे से तुम्हें अंडा देती? हमें अंडा दो है ना, बारम्बार दो। कैसे बोलबू तू? हाँ। मैडम कैसे बोल जाता है? इनकर दावा। पापा, ए पापा, का बिटिया? मैडमवा हमें मारे सा। काहे के? चलो चुप हो, बैठ, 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 चुप हो। का बात है? हमें अंडा दीन, उन्हें 12 नंबर दीन, हम कहा, "मैडम जी, मुर्गी, हमें मुर्गी हन का, हमें अंडा दीन, मार दीनी।" ये लड़की की मैडम जी का हो? नहीं, हाँ। अच्छा लड़की रही। ये लड़की बता दे? हाँ। तो आ सखी है? अब क्यों सखी जी मना, का कहू? हम कहा, हमसे कहे, सुना, बिटिया हो, तू ई कहो, मैडम मुर्गी है? बिटिया हो, ऐसे ना बोले चाहे। तो गलत किहो, तो हम 0 नंबर देहिन, अंडा ना देहिन, 0 नंबर सोना देहिन, तो कुछ ना होते। तू जब कहू, सबने कहत रहे, ना कहत रहे अंडा। तो ई ना है, सब कहतन ठीक बा। अगर तू कहू मैडम मुर्गी है, तो मैडम मरी है, गुस्सा ना आ गयो नहीं? बिटिया, स्कूल जावा रहा, कागज पढ़ा कर, तू 0 नंबर पाए हो, 0 नंबर पाए मतलब का भा? तोहरे कुछ ना होते, तो ओका सीखा बिटिया। ठीक बा? हाँ, वो अंडा ना आया, 0 नंबर है, सोना जेका बोलते हैं हिंदी में। ठीक बा? सोना? सोना ओकर नाम है, ओका जीरो कहत हैं अंग्रेजी में, सिफर बोलते हैं, लेकिन अंडा ना आया बिटिया। ठीक बा? हेलो दोस्तों, वीडियो कैसा लगा? जैसा हो, लाइक, कमेंट, सब्सक्राइब जरूर करें। और ई रही बात, ई हमार लड़की है, सोना के अंडा जानत रही, इहते ई लड़ बैठी मैडम से, और उ सोना है, और खैर कौनो बात ना बाटे, ई तो एक कॉमेडी वीडियो रहा। जैसा भी हो, लाइक, कमेंट, सब्सक्राइब जरूर करें। धन्यवाद।